फूफा बड़का बना घूमत है, इनकी बहिन महतारी के पाए लागी, इनके बहिनी महतारी के पाए लागी। ये हमार बड़का फूफा बना घूमत है। इन्हें आज अघवाई देब, जितने हमरे बुआ कहियाँ मारत हैं, इनके बहिन महतारी कहियाँ मारब पंप, इनका फूल जइहैं। जब गर्ज इन बियाह नाई हुअत रहा इनके, तब आए आए हैं सरऊ हमरे घरे दौड़ दौड़, "भैया, बिहावा कराई दियो, तोहरे बुआ का खुश रखबे।" अब जब पाई गए, तब दिनों रात हमरे बुआ के दिया पर कूटिया डारते हैं। चली तो एक दुइ जन का और बुलाई ली और इनके बहिन महतारी के पाए लगी, अपने फूफा का अघवा दे। भैया जय राम जी। जय राम भैया, जय राम। का हाल चाल है? ठीक है, का बरबरात हो अकेले? बरबराई नहीं करिए, बहिन महतारी के पाए लगी, हमार फूफा जवन है। हाँ, बड़ा बेकार आदमी। अरे यार, हमरे बुआ के देहिया पर गोलियां बहा देते, मारिस खुनाए खुनाए जाती हैं। मारिस वारिस? अब बताओ भैया, जब वो बहिरे भीतर चली जाए को अंधेरे उधेरे, हाँ। तब कहा था, "इतना देर कहाँ रह गई तू? इतना देर कैसे बतवा सक्की है?" बहुत बड़ा सक्की, हम आवा रहा तैसे ही जान गए ना ओकर। अब बताओ भैया, शादी ब्याह उनके नाहीं भो रहा हमरे फूफा के, हाँ। तब कह रहे, "भैया हो, तई कराए दियो ब्याहवा, तई कराए दियो ब्याहवा, नहीं हम मरी जाब, बररा जाइत है।" अब आज ब्याह होइ गया तो हमरे बुआ का माई कूटे बहाए देते हो। अच्छा। उनका हम एक काम करो, वह अब समझाए, दो चार तक समझा चुके हैं, हाँ। वह समझाए के मनई ना हुए, उन्हें धइ के आप उनके बाजा हम बजाए तब बजाओ बाजा, हाँ? वो यह चाहते हैं। ये बहिन महतारी के पाए लगी, हो लो दादा रे दादा, मने सोना घात हमार बुआ, हाँ? बताओ। अतना महात ही हमरे लोग का, हाँ? बहुत नेक ही तार बुआ। वो जब होत है, तब ऐसे हमरे बुआ का चोरी छिंदरई कहत है, तो फलानो से बतवाती, तो फलानो बतवा, आखिर मेहरारू के जात हुए, जब तू घरे नाई रहत हो, कोई आएगा घरे, हाँ। तेका पानी ना दिए, हाल चाल ना पूछे, बहिरे भीतर ना जाए, कहूँ सर सिवाने ना जाए, तो तोहरी बहिन महतारी तू सकबो, हैं? अरे बहुत बेकार है, अब कहूँ यहीं गई है ना, वो घर में घुसरी रहा है हरदम। चलो तो उनसे मिल लीजिए, चलो अपने उनसे फूफा से, फूफा और उनके मिलाओ। बहिन महतारी के पाए लगी, आज उन्हों अघाए जाए। चलो तो भैया, चलो। इनके बहिन महतारी हम कहते घच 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 इनका आज हम कूट बहाए दिया भाई। आज भैया कहते हैं फूफा को अपने अघवाई दिया। अघवाई। देखो है, ए फूफा, फूफा हो। ओ रामदीन भैया। ओ रामदीन भैया। आओ। के हो, हियाँ आओ, तोरी बहिन महतारी पाए लगी, हियाँ आओ, हियाँ आओ। मने गरियइबो? गरियबे नहीं, पाए लगी फूफा। ई बताओ, खुश रहो, खुश रहो। मने खुश नहीं रहो। ई बार बार तू आखिर बुआ के यहाँ काहे पीटत हो? काहे? वो फोन करके रोवत नहीं बेचारा, छर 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 पूरा आँस गिरत है, और तू दिनों रात मारत हो इसे। जब बिहावा गौनो नहीं भरा तब तो कह रहे हो कि भैया हो कराए दियो, हम भैया हो कराए दियो, तोहरे बुआ खुश रखबे। अब यह खुश रखत है। तो यही करती तू आयो है, आए? का हो? यही करती यहाँ आयो है। मने तोहरे बुआ को हम नाई मारित है। अबहीं कहा तो तू पहली बार तो तू शक बहुत करता उनके ऊपर, और मारा तो गम गम गम, कहा तो नाई मारित है। तो मने तू शादी ब्याह कराए दियो, तहार काम खतम होइगा, ठीक है, तहार जिम्मेदारी खतम। अच्छा। हमार मन होई, चाहे मारी, चाहे गरियाई, अच्छा। चाहे उनका जोन करी। अच्छा। तोहरे लोग से का मतलब है ओका? नहीं तो शादी ब्याह होइगा तो तोहरे हाथे बेच दिहन अपने बुआ का। हम चाहे उनका राती मारी, चाहे दिनमा मारी, राती कौनो मतलब मारे, नहीं। दिनमा मारे, बेच दिन इनके हाथे। यही चीजें हमें होश वोश में आ जाओ और नहीं तो अघाई जाओ। तू कहीं दो लोग का लेके आए, हमें झगड़ा करे हमसे? झगड़ा करे हम ना आए हैं। हाँ। हम तुका समझावे आए हैं। का समझावे आए हैं? का समझावे ने? हाँ। मैं तो अब हम्मे समझाइबो, हम्मे। अरे तो तुम मरबो हम पिटबो? अरे अब मेहरारू हमार होए, हम चाहे मारी चाहे जौन करी। अरे तो तोहरी हमारे बहिन महतारी के पाए लागी फूफा बना घूमत, अब पे तोहरे सारा पे घुआई दे तोहरे का जान देखो, लियो। उल्टा बोलत है कि नहीं उल्टा बोलत है। हम गोंडा नांग है ना कि तू रहो, तू का जान लियो फूफा। देख लो, उल्टा ना बोलो। उल्टा ना बोलो। दुबे भैया, देख लो, ये इनका समझाई लो, ये कभी बताओ, उल्टा ना बोले। शुरू में जब गौनवा आई हमार बुआ, तब तो कह रहे हो, "तू बड़ी हीरोइन लागत हो, तू नीक लागत हो।" अब हमार बुआ बेकार लगाई दे, अब तू मरबो। वो सरसिवाने ना जाए, बहरे भीतर ना जाए, तो उनका ये मारा तो बताओ, सकत हो। सरसिवाने कहा तो जात ही आधा आधा घंटा की 1 घंटा औते ही नहीं वहाँ से, यह गन्नम बैठी है तो कूँ कूँ करी है। अभी हो कोनो आदत हो उनका? नहीं, तब सरसिवाने जाए तो गन्नम नहीं, तब कहाँ भाग के जाई है? अरे तो 1 घंटा कोई सरसिवाने लागत है? 1 घंटा, 1 घंटा। पेट ओट पिरात रहा होई। पेट पिरात रहा होई। तू लोग अभी जान ना अपने बुआ के अरे यहाँ। सबके घर फूफा कोई नहीं जाते बहरे भीतर। बहरे नहीं। एका बताओ। तहार बुआ ही बहुत बस, ठीक है? अच्छा। उनका भी तू जानत नहीं हो। अच्छा। हाँ, हम रहिते, हम जानते ना कि कौन मेरे वही। उनका मारे ना, का बताई, पर गई मेहरारू हमार ना, तो उनका बतौते ना हम। तू उंगली लगा दियो अब की हमरे वो। उंगली लगाई दियो? हाँ, लगा उंगली, उंगली लगा। अच्छा। उंगली लगा और लगा के ओकरे बाद चल भैया, चल आ जा तू उंगली लगाए। हम कही थे तू अगर सोचत हो ना कि तुमका तोरे गांव जवार वाले चिन्हत है, मौजा वाले चिन्हत है, हाँ। तो हमहू गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपदरा, अम्बेडकर नगर, लखनऊ, सब जगह के आदमी जानत है तुहैं, तुहैं तो हम नांघे ना देब चौराहा के। अरे ठीक है, जाओ, तू जौन करे कइ लियो हमार, जाओ। मारब, 10 बाजी ना, 1000 बाजी। मरबे? मरबे। मरबे? मरबे। मरबे, तोरी बहिन महतारी पाए लगी मारे तई। चलो। अरे मेहरारू हमारा चाहे मारी चाहे जौन करी ना। मेहरारू इनका तू का कहवा? तू का कहवन इनका आई है बड़की। आया है बड़का नेता बनत है यहाँ। मेहरारू हमार चाहे हम दिन में मारी चाहे रात में मारी, तो लोग से का मतलब है? और वो कहाँ गई? ई कहाँ गई छुटकी? ई चुंगली खात बड़े वहाँ लगाए लगाए फोन अपने। अब रुक जाए, आज इनका हम बताई थे आज। आज तो और